देखो, हम तुहैं अच्छी तरह से जानी थे। ई बताओ, गोहूँ तू पहिले कटबू कि हम काटी? काहे से हँसिया एक्कै ठु बा। आ तुहिन पहिले कटबो। तू पहिले काटो। तू पहिले काटो, हम जाई तब तक सुत्ताए ले। ओकरे बाद हम काटी तो तू जाओ सुत्ताओ। अबहीं गोहूँ एक्कौ नाय काटिउ, सुइताए तू पहिले जाती हो। काहे? तू पहिले काटो, तब तक हम जाई सुताए ली, ओकरे बाद हम काटी, तू सुताए लियो। ठीक है, 10-10 मिनट के पारी लागे, 10 मिनट हम काटब, 10 मिनट तू काटियो। ठीक। ठीक है, बेईमानी एक्कौ चले ना, काहे से हम तुम्हें बढ़िया से जानी थे। ठीक है। ठीक है, हम पहिले काटी तहन। हाँ, पहले तू काटो 10 मिनट। ठीक है, ठीक है। अहे, हे, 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 ई का बा तू टांग के लाई हो? ई? हाँ। अरे, हुआँ गेदहरवा है ना? हाँ। गेदहरवा हमार मेकअप के सामानवा सब चुकाई दिया थे, चली आई थी तो। हाँ, हाँ। सब लीप पोत डारत हन। हाँ। यही खातिर लेके आई है। अच्छा, तू बहुत सीजत, हम जानी तू होशियार नंबर एक के, लेकिन गोहूँ काटे में कौनो बेईमानी चले ना, एका जान लियो। कौनो बेईमानी न करबै। ठीक है। काटी ना है गोहूँ कब्बो का। ठीक है, 10 मिनट हम काटी तहन, 10 मिनट तुम्हें काटे का है। ठीक है। ठीक है, चलो। टाइम पहले देख ली हम, 3 बज के 20 मिनट हुआ तिया है। ई बैमंठिन एक नंबर के बा, यही मारे हम नंबर लगाए लेहे बाटे। अब 10 मिनट हम काटब, 10 मिनट ये कटिहैं। नहीं तो हर साल गोहूँ हमहीं से कटावत है, वो अपना कुछु नहीं करते। इका तो हम अच्छी तरह से जानी थे। यार खजुआत है कतना। अरे राम रे राम, अबहीं तो सारा दिना गोहुआ काटे का। अब काटे हम जाई 10 मिनट आराम कर ली, कौनो हम काटे नहीं न कब्बो। अरे हमहू बहुत काटे हन गेहूँ। ये कल आई है मेकअप कइ लेबै, आ घरे से आयन, आ मेकअप सगरो छूट गवा। अब तब जब तक काटत हैं, तौलिक हम मेकअप कइ लेई। अरियो बगलिया मनइवे काटत है भाई, अब सुंदर मुंदर न बन के काटो तब भाव दिक्कत ये है। अरे मोरी माई, औ तय भरे में तना पसीना होई गवा। अलहौले लगा ली ताकि घाम ना लागे। मेकअप रहे ऊपर तो घमवा कहाँ लागे। अब लिपस्टिक लगा ली बस। देखी कई मिनट होई गवा, एक्कै मिनट बचा है अब। हे भगवान, हम कैसे काटब? देखी कई बज गवा, 10 मिनट पूर होइगा। हे सुंदरा, आओ, 10 मिनट पूर होइगा, आओ काटो गोहूँ। आए तिहन। अपन शीशवा लेते जाई। लेहरा तो चेहरवा देख देख काम करबै। आई गयो, लियो तोहार नंबर है, हमार 10 मिनट पूर होइगा। ले पकड़ो, पकड़ो, काटो गोहूँ। जाई तहन हम आराम करे, काटो। लाओ मोबाइल दे दे, समय देखे का। पकड़ो, जल्दी जल्दी काटो, इतना काट डारेन हम। यहीं आपन शीशवा धई दी। इतना जोर घाम, अरे मोरी माई, हम कैसे काटब? ई तो गड़ी गवा हमरे हथवा में। देखी कई बज गवा। अबहीं तो एक्को मिनट नहीं भवा। अरे जल्दी जल्दी काटो विश्व सुंदरी, वही में टेंगाऊ ना। काटी तो वहान। जाई बाथरूम के आई तब तक काटें। देखी माँ मेकअप। एतना पसीना। जाई मेकअप कइ आई तो काटी। कहूँ देखत तो ना आए हैं। सब मेकअप छूट गवा। बजर के घाम में तपत है। अब बरइ जाए, अब बजौली के मेकअप करत तरी 10 मिनट ऐसे पूर होइ जाए। कौन हमका देखत है? एतना मेकअप कइके गएन, सब एतने पसीना में छूट गवा। अरे, तीन चार पहाटा तो काटिन डारे होए। हे विश्व सुंदरी, ई मेकअप हुअत है, गोहूँ काटे के तोहें बलाए रहेने। कई मिनट काटिउ? 10 मिनट पूरा होइ गवा, तब आएन हम अपन मेकअप करे, हाँ। और कतना काटे हो? जाके देख लिया, जाब तहार नंबर। अबे उ तो देखी तहन तू कतना काटे हो। हाँ, जा देख लिया सही मा। 10 मिनट होइ गवा तो हम आएन मेकअप करे। बच गएन पहली पारी मा। अरे हम 2 मिनट तो काटे रहेन हैं। तैसे कहूँ देखात ना रहे, हम कहा जाई मेकअप कइ ली, हमार सब मेकअपवइ बहि गा रहा, इतना जोर घाम होत है। अरे बज्जर पर जाए, हम 10 मिनट का 5 मिनट ना काट पाउब, जा काटा है अपन। ई गोहुँवा तो हमरे काटा है, ई कुरंटवा तो हमहीं लगाए रहेने। अरे हमें इका पता है कि जंगर चोट्टहिन एक नंबर के है, एतना गोहूँ हम अकेल काटेने, और इका काट के धइ के गएन। बताओ ये काटे का है, कहूँ अक्कौ मूठा काटे तो नहीं बाटिन। अरे हम घड़ी देख ली तहन। हाँ, 3 बज के 53 मिनट होती है। 10 मिनट से ज्यादा हमहू न काटब आज। यही मारे हम पारी लगाए लेहे हन। चला काव गयन बगिलाने, मेकअप करे बैठी गइन। इनका तो काम करे में कहूँ कौनो मन लागत नाही। हर साल हमहीं से गोहूँ कटवावत है। देखी कै बज गया, हम एक्को मिनट ओवर न काटब हम। पूर होइ गया 10 मिनट। हे विश्व सुंदरी हे, आओ, 10 मिनट हमार पूर होइ गा, आओ तोहार नंबर है, काटो। अबहीं तो हम मेकअपो नहीं कइ भएन, इनका 10 मिनट पूरा होइ गा। हे, तोहार टाइमिया तो नहीं गड़बड़िया है? हाँ, 10 मिनट पूर होइ गा। अच्छा, जतना तेज हम काम करी थे ना, वतनी तेज हमार टाइमियो भागत है। कुछ ना, वैसे कहत ही। अब काव करी? फिर फंस गए चक्कर में, अब की तो बैठा है। जैसे लागत हम कब्बो काटे न होई। बचेगा। तनी देर से दुई मोखा काटेन तीन, अबहीं एक्को मिनट ना भवा। रमवा के मर्जी, हम 10 मिनट कब तक काटब? ऐसा निहारता जैसे लगता हम कटते नहीं। अब काटत ही है, मजा आवत हुए। यही मारे हम 10 मिनट के पारी लगाए बाटेन। ई बहुत ही एक नंबर के जंगर चोट्टहिन बाटे, बैमंठी त एक नंबर के करत है। तो कौनो हमार टाइम देखे, हम कै बजे से लगा लगाएन है, 4 बजे वाला है। हे विश्व सुंदरा, आओ, 10 मिनट होइ गवा। का? एतनी जल्दी तोहार 10 मिनट पूर होइ गा? अरे, अबहीं 2 मिनट भा है। अच्छा, बतावत यहाँ 10 मिनट पूर होइ गवा। यानी कि मतलब ये तबहिनो 2 मिनट काटे रही, हमका चूतिया बनाए रही है ई। हे, कैसे 10 मिनट होइगा? तू बेईमंठी एक नंबर के बाटिउ, यक्को मोखा काटिउ नहीं, बताओ तोहार 10 मिनट होइगा, हैं? काहे? तब से काटी तियान 10 मिनट नहीं भवा? कतना काटे हो? या ई कुरंटिया हमरे रखिया है। ई कुरंटी हमार रखिया, अच्छा? ई हमार रखिया, हम बथुई काटे रहे। हमहू तो बथुइया काटे रहे ने। चलो काटो। हम ना काटब भाई, 10 मिनट पूर नहीं भा, काटो। काटो फटाफट। देखो हमार मेकअपवा नीक भा है। हे रे हे, सुअर देखे हस? अरे केतना सुअर देखे हई हम, तुम्हें बता ना सकिन, महन्ना सुअर देखे, हमरे खेत तमाम मंगता रहे है, सुअर रखे रहे। सुअरिया कैसा रही ने? अरे खौरियान खौरियान उज्जर उज्जर रहीन। तो वैसे खौरियान खौरियान सुअरिया खान तोहार मुँहौ बाटे। मेकअप कइके आई है, काटो, 10 मिनट नहीं भवा। देख ल्यो, 4 बज के 4 मिनट होइ गवा। 10 मिनट तो लड़ाई करे हैं हमरे संती मामा, 10 मिनट पूर होइ गवा, चलो काटो। सुनो, सुनो, लड़ाई करे वाली टाइम हटाओ हमसे, अच्छा? ए, वो हमरे संती मा है लड़ाई। अरे तो तू काटत नहीं रहे तब बतवान लड़े। हाँ तो तू हुआँ तोरे दरी पे हम थोड़ा उठ के गए ना, तू हमरे दर पे आया हा। का करे लड़े? नहीं तो हम तो काट ले होइत आपन 10 मिनट। हमार 10 मिनट तू लेहे बाटे, 10 मिनट काटा अब। यही से कहत है तू बेईमंठिन एक नंबर का हो, यही मारे पारी 10 मिनट के लगाए रहे ने। हाँ तू काटा। हमें पहले न पता है कि तू जंगल चोट्टहिन एक नंबर के बाटी हो। हम काटे चलत हन, टाइम देख लियो 10 मिनट का, हम तोहे नहीं बेईमानी नहीं करतन। 4 बज के 5 मिनट। देख के ना काट सकता था, दिमाग खराब है का? पता नहीं का बाझिगा रे यही मा। का बाझिगा? हँसियावा कहाँ गए? यह बाटे। हाँ तो काटो फिर। ये गोहुआ तू धरिया धइ सकत हियो? तोहरे बारे में हम का करे धरी, अपन धरो। हाँ तो ठीक है, 10 मिनट तुहूँ से कटवाउब हम। हाँ ठीक है। घड़ी देखो कई बज गए? 4:15। 4:15? लियो तोहार नंबर आइगा। पकड़ो हँसिया, गोहूँ काटो। अरे हम कहन ना, अब का काटी? चलो खाना बनाओ, जौन होई गए। यार, तोहार 10 मिनट बा, तू न कटबू? अब कहाँ काटब? हम तो काटे न, तू न कटबू? अरे तो खाना वाना बनौबे घरा चल के। चलो काटो, तोहार नंबर है। अब हमार नंबर नहीं ना, अब चलते हैं खाना बनावे, अब कटे बेहान। हमें तो पहले से पता है बेईमंठिन एक नंबर के है। बताओ, 10 मिनट कटवा ली, सब कहती है चलो खाना बनाओ, टाइम होती है। मेकअपा लइके गई रहिन हुआँ गोहूँ काटे। हमें पहले न पता रहा कि तू बेईमंठी एक नंबर के हो, बेईमानी करबू तू। का जानी का तू पकड़ पकड़ करत हो। हम पकड़ पकड़ करी तहाँ? अरे हम तो गोहुआ काटेन है। वो तो देखात है तू कितना गोहूँ काटी है। अरे राम। अरे मोरी माई। आह, अरे राम हो, थाकी गए। आह, थाकी गए ना। पता ना गोहूँ काटेन। राम आप मर्जी। बहुत काटी, उ तो हम देखी तहन कतना काटी है। हे, का पहुड़त है? पहुनी ना। अरे तना जोर गोड़ पिरात है, गोहूँ काट के आई हन, किंचब दबा ना सकत हा। काव दबा दी? गोड़वा। के कहे? हमार। हम तोहार गोड़ दबाई दी? अरे गोहूँ काट के आई थी हन। गोहूँ हम काटन, थक हम गयन, तोहार गोड़ नहीं, तोहार हम गटई दबाई देबे। इनका गोड़ दबाई दी, मेहनत हम किहन। अच्छा करिए, दबाई दिया फिर, अतना तेज पिरात है। गटइया तोहार दबाई दिया, हम कही तहन। ना से पकड़ पकड़ करत, जतना तक गोहूँ नहीं काटे, उतना तो ज्यादा बरबराबे करत, गोहूँ सगरो काटे हन। वो तो पता है तू कतना गोहूँ काटे हव, परि गई ना आई के तुरंत। हे दीदी, तनी गोड़वा दबाउती तो। भौजी, गई रहिन गोहूँ काटे हमरे साथे, बैठ के हुआँ खाली मेकअप करत रहिन, काटेन हम, थकिए गए हैं। अरे जा छोटू क पापा, ई तू का कहता? कब हम मेकअप करत रहन? दौड़ दौड़ के 2-2 मिनट पे मेकअप करती रही है, काटेन सगरो हम गोहूँ। तू अपने देवरे का सिखाए है, झउआ झूठ बोलत है ऐसे सरासर। हम जौन सिखाए हैं, सब ठीक सिखाए हैं। और तू हुआँ मेकअप करे गए रहे हो, गोहूँ काटे गए रहे हो। आ कहाँ मेकअप करन, कसके देखत रही है? हे भौजी, हे। नहीं, नहीं भैया, बतावत नहीं भाई। अरे वो झूठा है का, तो करी कौन संस्कार दिहो है तू? अब पता नहीं, झूठा तो नहीं, हमें तो नहीं लागत झूठा है। हे भौजी, हे, सुनो। सथवा सथवा हमरे लाग रहत रहे, कटावत रहे, अब तोहरे उतवे झूठ बोले लागे। भौजी, यतना ले पाउडर पोते हैं, मुँह में देखो। वो लागत बा पाउडर पोते हैं। आ हुआँ जाके सामाने में बताओ, खेते में बताओ, ये क्रीम पाउडर लगावते हैं कि भूत चुरई लाग जाए तो? लाग जाए तो परेशान होइहैं। भूत? का करे पोंछती हो? काहे पोंछती हो? वही तो कहत रही कि झूठ बोलत हैं, अब झूठ बोलत हैं, सामने आवत है झूठ। के झूठ बोलत बा, के सही बोलत बा। हियाँ के पोछे भूत भाग जे। जाती दीदी, खाना बनाउतू तो खाई, मैं बहुत जोर भूख लग। काहे खाना बनाई हम? कह ना सकता चाहे खाना बना, वो अगर गोहुआ कटा थकी है। चलो बनाओ खानवा, खानवा हम ना बनावे जाबे। भौजी खाना ना बनावे जइहें, जाओ बनाओ। काटेन गोहूँ हम थकिए गईन। और हम का, हम जौन गोहुआ काटेन उ? कतना काटी है? 10, 20, 20 मिनट, 30 मिनट वाले में छुट्टी होइ गए है। छुट्टी नहीं होइ गए, तू हमसे बैठ के खाली लड़त रहू, हम तो गोहुआ काटते रहेन। और तुहार नंबर आवा तो तू भाग लिहू घर का, चलो खाना बनावे का है। अब बिहान से ले जा अपने भौजी गोहूँ कटाओ, हम गोहूँ काटे ना जा। का भौजी काटे नहीं ना गोहूँ, तू ही नोखे में काटे हो। जाँगर चोट्टहिन, बेईमंठी एक नंबर के बाटे। हम कहाँ बेईमंठी करे नहीं? तू बेईमंठी करियो है। अच्छा एक काम करो, लड़ो ना, ठीक? और चल के जाके जा पानी पियो, खाना पानी चल के बनाओ। ऐसा लागत हम कबो खाना न बनाई हुई। देखत हो भौजी? हाँ भैया, देखी त हम। एक नंबर का जाँगर चोट्टहिन है, 2 मिनट सुगत गोहूँ नहीं काटत रही है, दौड़ दौड़ जाके मेकअप करे लागे, क्रीम पाउडर लगा लागे, भूत बयार पकड़ लिया तो क्या जिम्मेदार होए? गइन तो लेकिन बनावे, सुधर ही गइन। सुधर गई, अब्बे बनौबे करिहें भैया। डांटन तब गइन, डांटन तब गइन, यस जाती नहीं। नहीं जाती तो ना। अब इस बुढ़िया से खाना बनवाऊंगी। ए बुढ़िया, चल खाना बनाओ, चल खाना बनाओ। और आज तोहरे न हाथे हम खाना खाब। लागत है भूतवा फुरे लाग का? हमहू के लागत भौजी। हाँ, लागत तो बाय भैया। बुढ़िया, उठ, तुरंत उठ। अहे चमगादड़, चल हमार बिस्तरा लगाओ और कड़ुक तेल गरमाए के ले आइस हमार गोड़ दबाव ताई। अब बुढ़िया, तै सुन, खाना जाए के बनाओ और बना के हमरे बिस्तरा पहुँचा दीस खाना, ठीक? और जितना कहेन उतना ध्यान रखिस चमगादड़, नहीं तो मूड़े में एको बार बचे ना। भैया, लागत भूतवा फुरे लाग गा का? भौजी। हाँ भैया। कहा थे फालतू केहू बदनाम नाय करे के चाही। सही बात है। ई भूतवा का नौना लेहन का जनी फुरे तो नहीं लाग गा? होइ सकत है, और नहीं होइ सकत पेखन करत होए, खाना वाना बनावे के पड़े। यह होइ सकत है। चलो देखा जाए, पता लग जाए। चलो भौजी, चुप्पे चुप्पे चलो तो। ऐसा चूतिया बना देन इन्हें सबका, जानिन फुरे के भूत लाग है। अरे कहे ना होती कि कहूँ भूत चुड़ैल पकड़ ले खेतवा में मेकअप करत रही है, तो हम भूते प्रेते के टिंगिया न करित। हमार का, हम गोहूँ थोड़ा काटेन, इनका चूतिया बनाई और जाए के हम मेकअप करी। जल्दी जल्दी 2 मिनट काटी भाग आई, 2 मिनट काटी भाग आई, गोहूँ थोड़ा काटे गए रहे ना। अब खाना बनावे के ना पड़े, अब बना बनावा पाई जाओ। हम बुढ़िया के हुकुम डोलाई देन। अब जानिन कि एकरे फुराई के भूतवा लाग है। अरे हमरे भूत लागे, हम चुड़ैल खुद आए हन, का हमरे भूत लागे? सब एक्टिंग है भैया। हम तो जानी पूरे भूतवा लाग है। भूख लागत रहा, लेकिन फिर अब देखो। अब बहाना पौबे न करतेन। अरे ये सब भूते चुड़ैली की बात किहिन, बस हमरो दिमाग में आइडिया I गए। अब भूते वाली एक्टिंग कइ लेकिन बच गए। अब एक जने हमरे लइहे करुकतिया लो, गरमा के गोड़ो हाथ मीजा जाए, ऊपर से बना बनावा पायो जाब, आराम से खाए के पहुड़ी रहब, न कुछो न कुछो। अब भाड़ में जाए गोहूँ सोहूँ, अपन जइहें दोनों जने कटिहें देवर भौजाई, हमें का करे का है? ई कला आई की है, कला। भैया कला के हैं, करे के ना परे तौन। ये सोचत हैं कि अबे कड़ुक तेल हमरे लागे, बना बनावा खाना आई जे। और हमार तो मन कहत है उठाओ डंडा। हमारो मन कहत है भौजी। खाना बनइहें, कटहू जइहें, सब करिहें। और इनके भूत अबे भाग जे। ए बुढ़िया, खनवा लाइस ना? आ ए चमगादड़, कड़ुआ के तेलवा। भौजी कहिन कि कड़ुक तेल ना ले चलो, काहे से कि अब मॉडर्निटी जमाना चलता है। हम सोचन ना कि उ का कहती आंवला वाला तेल ले चली। ई कड़ुक तेल गलत बोल दे हैं का? हाँ, चल जाए, चल जाए, चल जाए। चल जाए, चल जाए। हाँ, आंवला वाला तेल चल जाए ना? हाँ, हाँ, चल जाए। भौजी। हाँ भैया। हम कहन कि कहत भूत बयार जौन है, अच्छा अच्छा खानो मांगत हिन। हाँ, हाँ, चमगादड़, बिल्कुल सही पहचानिस तै। हाँ, हाँ, तो बताए दिए खाना में काव काव रहे। अरे वही पनीर रहे। हाँ, हाँ। और कम से कम 10 ठी तंदूरी रहे, पना वाला रहे, फरा रहे। आज इतने बन जाए, ई बुढ़िया बनाए के दे दिए। इतना तो बहुत कम बा, और बोलो। हाँ, हाँ, भौजी सही कहती हैं। भौजी, हाँ भैया। इतना खाना तो तोहे ताई एको मिनट न लागे बनावे में। और बताओ, जौन कुछ खावा चाहत हो। हे भूत महाराज, कुछ और डिमांड करो। अरे बताई थी ना अपन फरमाइश। हाँ भूत महाराज, बताओ, बताओ। अरे महुआ का ठोकवा और महुआ का बरिया, ये दुई चीज चाही। और जौन पहिले बताएन, वो तो तुम्हें सबका पता है। और खीर ले ले, बना लीस, और वहमा प्योर दूध पड़ा हुआ है। भूत महाराज, बकरी के दूध रहे? अरे नहीं, भैंसी के दूध चाही, भैंसी के। और जानिस, और 1 किलो घिउ दे दीस, बस हमें का छोड़ चला जा। अब का करे जाबो भूत महाराज, और रोज रहो, रोज खाओ। हाँ भूत महाराज, हमें सबका कौनो दिक्कत नहीं ना। अरे केहू खाए पिए से घट ये धन। आए भौजी। हाँ, और का, कहियो हम बनाए देब, कहियो वो बनाए दे। और कौन दिमाग लगाई? हाँ ठीक है, रोज रहब। हाँ, रहो। ठीक बुढ़िया, लेकिन तोहरेन हाथे क बनावा खाब। अरे कहियो हम बनाए देब, कहियो वो बनाए दे। अरे एक डील हम छोड़बे न करब। अरे भौजी, कौनो टेंशन नहीं ना, हम हिन बनाए देबे। ठीक बा। हाँ चमगादड़, तब तो बहुत अच्छा। तै दोनों जने मिलके हमरी ताई मेर मेर के चार पांच मेर के रोज आइटम बनाओ, हमें का छोड़ के ना जाओ। ठीक है। हे, हे, भूत महाराज, गोहूँ कटावन तो तू आयो है। हाँ। और भौजी, गुड़ सुड़ लायू ना अगर हन पानी पिए के ताई। ए, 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 भूत महाराज, अरे हम कहा ना कि जौन उ बियाहवा गौनवा में राजभोगवा खवावा जात है। हाँ, हाँ। लावा बाटन कहो, ले आई पनिया, तब तक पियो, अब हम भौजी बनावे चलती हैं। अब तक काहे नहीं बोली चमगादड़? तब अभी तक काम का उपासे बैठाए हस। जा लेके आओ तुरंत। लेके आई भूत महाराज? हाँ चमगादड़ महाराज, जा उठ। ठीक है, लेके आई तो। भौजी। हाँ भैया। वो गोल वाला ना लाई। हाँ, हाँ। अरे भूत महाराज, अतनी मेहनत के हैं, गोहूँ कटवाए हैं साथे साथे, हैं? सुन चमगादड़। हाँ। हमका लंबे वाला पसंद है। अरे भूत महाराज, वही तो कहत हन हम, गोल वाला हमहू नहीं पसंद होते। ठीक है, ठीक है, लेके आइत बा हम। समझ गए भौजी? एकदम वीआईपी वाला लाइत हम। वही लाई बड़कना वाला। हाँ। अरे ऊ न समझे तब के समझे? भूत महाराज, तुहैं कौनो चिंता ना है ना, एकदम अतिया फार खाओ तू। ले। आओ, आओ, भौजी बैठो। भौजी, फिंका खवाई देर ना करी। खाओ। भूत महाराज, लो खाओ। इधर, इधर, इधर चलो भूत महाराज। खाई लियो, खाई लियो, तब जा, बहुत जोर भूखान रहे हो ना। अरे भूत महाराज, ई का बताओ, राजभोग 25 रुपया पीस लेके आए न भौजी। हाँ भैया, अब तो आए गए भाई। हाँ भाई, मेहनत के हैं भूत महाराज। और, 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 और। झिनकू पापा आ गया। ओ झिनकू पापा, हमारा कौनो भूत ऊत नहीं लागा। मारा देहिया नरम कर दिया। छोटुआ मम्मी। पापा, तू तो नहीं पहचान पा। तो छोटका झूठ काहे बोलत रही है? तो खाना बना लिया, तो काका झूठ बोलता। अरे तो साफ साफ कह देती हूँ, अब तू नाटक करे है तो भाई अब कुछ न कुछ कराइन का परे। हे छोटो मम्मी, तो भूत ना लाग रहा? हमार छोटुआ कहाँ बा? अब छोटुआ के याद आएगा? हमार छोटुआ कहाँ बाटा? वो होता ना तो हमें तो मारे ना देता हम। हम जानी तोरे भूत लागत, तू ही तो कहती हो कि हमें भूत लाग बाय। हम नौटंकी कह रहे हैं, खाना बनावता है। तो हमन केहू का जाने कि तू नौटंकी करे है वो। अच्छा चलो, चुप हो जाओ। अब तो देहिया नरमे करा दे बाटू अपन देवरे से, अब चाहे चुप रहे चाहे नहीं। हम का कराए दे हैं? अपने जाति तू नरम कराई लिहु है। खाना बनावे चली गई होती तो का करे, इतना ड्रामा हमका करे के पड़ा। अरे तो हरदम हम खाना बनाई, आखिर आई हो तुम तो कुछ करे के चाही। अरे तो खेतवा से थक के आई ना रहे। अरे हमहू तो खेतवा गए रहन है। तो का करे गए रहे हुआ? अरे हमहू कुछ करे गए रहन है। पियजिया भौरा में मेहनत ना लगते जौन बताओ। नाही, ममन मेहनत थोड़ो लागत है, बस वही काटे मेहनत लागत है, जौन मेकअप 10 दाईं बार बार करत रही भाई, देखत ना रहन खेतवा से। हाँ भैया। खा सकलियो, मामला गड़बड़ लागत है। चलो भागो। नैहरे सैहरे फोन कइ दिए। हंसिया नहीं गिरती है, मर जाती है। कि अपने नैहरे वीडियो कॉल करके दिखाई दी।